चलिए, इनका सबके फोनो कइके बताई दी, जौन पसरी होइहैं, टांग फैलाए फैलाए सोवत होइहैं। अम्मा, झाड़ा बारो निकाल दू तनी के। निकाल दे। दू जी का फोन आवत है का? तोरे बुआ है। हेलो, हाँ, खाना वाना खाऊ? का चिल्लात है तू, तो मार चिल्लाए के बहाई देती है। आय तई धीरे में बोला। हाँ, खाए ओले है कि नहीं? आवत ये है? हाँ, हाँ, पहुँचे वाली है, तोरे बुआ आवत ये है, पहुँचे वाली है, चला आवा। कौन वाली आवत यहाँ? एन आवत ही, हमका मारत ही हमेशा। कब आए? अब तो आ गई हैं, अब हम का करी, आ गई तो, आ गई हैं, आ गई तोरे बुआ। ई का खोपड़ी चढ़ के बैठी नहीं आए? देख ला, कहे ना उते मन हमका मारत ही। बार झारत रहे हैं, निपटाए ना पौते ना, वो हम हाँ, निपटाए नहीं पौतीन। बढ़िया, यह नई कथरीन तेल लगावत यहाँ बैठ के कब से ना। तो का करी अब? अब खोपड़े पे चढ़ के बैठा है यहाँ इनका। उतर नीचे बैठ। काहे का? तू नीचे बैठा, उतरा, तू नीचे बैठा, उतरा, तुरंत उतरा। ई कौन नियम तरीका? ए, तू आई है, तू तो अपने हमारे भुइयां बैठ जाए ना होए। आई गई तबाही लेके, नमो जैसे ना वैसे तरह है ये वहाँ। तो का कहा तो है ना, नहीं, एक तो मन देखा तो हमका का पता का कहती ना, जब तू पूछू का कहती, अरे चली जाएगा। नहीं, वो कुछ ना कहे। चाहे जत्ता कहबू जा बना। ना, हम कुछ कहबे ना, ठीक है, अम्मा से बात कर, हम जाते हैं। कहाँ जाती है तू? घर में जाती हूँ, कल्ला पानी पी ले। हाँ, जा पसरा, तो का पसरा देर होती है। नहीं, जा। तो पसरा देर ना, तिला पानी पी ले। पी पी के पानी रखे हैं, हमका ये पानी दे। तो ठंडा पानी है तो। भक्ति नहीं है का? पंखा नहीं है का? पंखा यहाँ पर चलत ना है, लाइट बिगड़ा है पंखा। ले जा फराटा लगा, घुमा पेटी में बंद करके रखे हैं फराटा पंखा, फराटा पंखा ना है तो लाओ बेना होगा। आ दे तू पैसा तो खरीद ले। बेना होगा। बेना लेता आवा, हाँ की दे। बेना ओना ना आया होगा, बतावा, गर्मी से मारे एकदम पसीना से बूड़ गए हैं, बतावा। अरे तू जौनी के चला, तू बादल से गरजता, आवा तू का? ज्यादा बोलू जी ना भाई, तहा हम बताओ। बतावत ये है। हाँ, हाँ, कबे ना। जैसे पहुँचिया जना कुड़की लेके आई हैं। ज्यादा बोलू जिन बस तू सब जनी। ज्यादा बोलू। आ जाइए, नियम तरीका वैसे रहा। जड़ाए लाग, लावा, जो रजाई जे रखे वाला कोढ़ाई जाए उनका। ले तो आवा कम्मर दो आटा पैरा बिछाई दे ऑनलाइन। बढ़िया है। चलू ना, उल्टा चलू ना, सीधा चलू। आवा, आवा, आज एको जनी घरे में ओलराई देब, सब जनी बहरे मार मार निकारब, आवत जा। ए, उठ जल्दी। उठ। पहिले बताओ तुमका। का बबुआ, काहे मार दिया? के कहे सोवे का? के कहे से सोवे का? का करी, घरे में घरे में गए रहे, तो हम ही सोवे लागे। घरे में गए रहे, लेटी रहे, हमके घरे में सोवे ना देब, तू आज हियाँ सोवत गया। तो का करी, अपनो के कहे घरे में, के कहे सोवे का? अम्मा कहीं जावला नहीं, हम बोला चूल्हा माछी भिनिन भिनिन करतिया, खोपड़ी लगे बर्तन रख दिया, खाए खाए भिनिन भिनिन माछ, के माजित होई? चल तही माजे ना। कब माजबू? अब वहीं चल तही माजे। अपनो सोवत रहू, अम्मा सोवत हम सोई, ओन सोई, तू काहे सोबू? तो मतलब हम हियाँ हुआँ छुछुआई घरे घरे। छुछुआ के इतना काम पड़ा है, नहीं करे, कहेंगे पसर के सोवत ही है। हम तो कहे घरे में आज नहीं है, ना सोवे देब, हियाँ सोवत ही है लड़के। बड़ी ओलरा सी, ज्यादा नींद लगी है, चल भुइम सो, भुइम सो ही। ज्यादा नींद लगी है, बताई दू फिर, तब मूड खराब होई ज्यादा तो। सही न कह देबे कई बार की। का जनी का तनी मनई उनई में रही लेकर, आ? ऐसे, ऐसे लठिया दे के हुर दे मुहना में वही, ज्यादा बोलबू तो। बढ़िया है यहाँ। ऐसे हम मनई में रहबे नहीं करती। अबही मनई में रहब, नमवा का भा हमार जान तू? हाँ, तो फिर सुने रहा। आ नमवा ना जानते बताओ, बताई फिर। बहुत अच्छे जान ली थी, ऐसे औबे करत है। उठा अब, जा माछी, अगर हम आप चूल्हा में आवत है, देखी थी, अगर अब के हुआँ सब छितरान होए, तब की आओ, वहीं तहाँ गटक दबा के मारिन डाल का। जितना हमार बुढ़िया ना उतना पाँच मचा, उतना तो एन मचा देथिन, कान में कहाँ से आई गए हैं।